गए फोकट में, हम कोई त हमको लियो बचाए। ऐसा तीर चला मेरे दिल पर, जिसकी मार सही ना जाए। अरे मर गए, मर गए फोकट में हम, कोई तो हमको लियो बचाए। और ऐसा तीर चला मेरे दिल पर, जिसकी मार सही ना जाए। वाह रे फुलगेन्ना, आज तो एकदम पटाखा लागत है दादा तू तो। आज कहूँ बिजली गिराइबू का? काहे? अरे आज तो तू एकदम झकास लागत हो फुलगेन्ना, एकदम लाल लाल कपड़ा पहिने हो, एकदम लाल लाल, एकदम सूरजमुखी के नाईं तू खिली हो, आज बहुत नीक लागत हो। अरे गौवा में भइल बाटे हल्ला, अरे गौवा में भइल बाटे हल्ला, बलम मोर बहेला निकरी गए। गौवा में भइल बाटे हल्ला, बलम मोर बहेला निकरी गए। ई का सुनित है मर्दवा सामी, हम बहेला निकल गए? अरे दिल की बात अटक गई दिल में, मुंह से हाय कही ना जाए। अरे दिल की बात अटक गई दिल में, मुंह से हाय कही ना जाए। अच्छा रुको फुलगेन्ना ना, चलो कहूँ गट्टी वट्टी खेला जाए और आइस पाइस खेला जाए, लुका छुपाई खेला जाए। हाँ रुको तनी आई थे, रुकी जाओ। बक, तोरे नाईं हम कोनो बहेली बाटी का, तोरे संग जाई गट्टी गुच्ची खेले, आ गुल्ली डंडा छुपा छुपाई खेले जाई? हम बहेली थोड़ी ना बाटी तोरे नाईं, तू बहेला हो तो हम बहेली थोड़ी ना होई जाबे। जाई था अपने घरे हम, हमें बहुत काम बा, जाने कि नाई? ये बहेलवन के नाईं तू बैठ के बरबराओ। लेकिन हुए चाहे जौन फुलगेन्ना ना, तू ई जौन मॉडल वाला आज कपड़ा पहिने हो ना, बहुत जचत हो, कसम से एकदम बम लागत हो, बम। तहार दादा माई बम बनावा ना का? ऐसन कपड़ा तू पहिन के आई ना कि हमार आज जियरा खुश होई गए। तुहे देख के हमार जियरा एकदम खुश होई गए, गदगद होई गए। ओहो हो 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 हो, जैसे तू ही खरीद के दिहा है नहीं, वह हम पहिरे बाटी। देखो फुलगेन्ना, बोली तो हमें सुनाओ ना तू, जानियो। चली आओ हमरे घरे, देखो हमार मम्मी कितना साड़ी तुम्हें खरीद खरीद के देती ही। नहीं, नहीं, हम तोहरे घरे नाई आवे खे, जाने कि नाई? हम तोहरे घरे नाई आवे खे। तोहरे अस बहल्ला पे के किए तोहरे घरे आई? अरे फुलगेन्ना, हमरे मम्मी ये सास ना तू कहूँ पैबू नाई। जानियो, दिया बत्ती लेके सात जनम हेरबू तो नाई पैबू। जानियो? तोहरे घरे के आई? तोहार मम्मी जवन बाटी कर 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 नाधे रहत ही। अब्बा हे फुलगेन्ना हे, हम्मे चाहे जवन कहो जानियो, हमरे मम्मी जो तो कहबू ना, तब पकड़ झोंटवा अब्बा यहीं उठाए पटक दिया बब्बा, तुहे जानी दियो। हाँ, हमरे मम्मी कुछ कहियो ना, जानी दियो, हम्मे जवन कही दो, तवन कही दो, कुल बर्दाश्त है। हमरे मम्मी कहबू, तब पकड़ झोंटा अब्बा यहीं पटक दिया तुहे, हम जानी दियो। तब ऐसन है ना कल्लू, तू शादी बियाह ना करियो, जानियो, शादी बियाह तू करबे ना करियो। काहे से कि जब तोहार मेहरारू आई भाई, तो सास पतोह में कब्बो कदार होई जात है झगड़ा। केतनो बचइहे सास पतोह, तो कब्बो न कब्बो कुछ न कुछ तो टुन्न फुन्न होई जात बाय। तो एक काम करो, तू बियाह ना करियो। हाँ, हाँ, तो हमरो ई प्रण है, जे हमरे मम्मी झगड़ा करिहैं, तेका तो हम अपने घरे नाई रहे दिया भाई। बियाह तेसे नाई करब हम। तो थोर बहुत तो सास पतोह में होत है, लेकिन अगर हमार मम्मी दुई बात बोले और वह एक बात बोले, तो ई बर्दाश्त हमें नाई है। अब यहीं तू बैठ के बरबराओ और चाहे अभुआओ, फुलगेना चली अपने रास्ता, अपने घरे, हमें बहुत काम बा। तोहरे नाईं हम बहलवन घूमित नाई बाटी, जानियो, यहीं तू बैठ के बरबराओ, हम चलेन अपने घरे। देखो भैया, ये तिरिया हुए, जानियो, ये तिरिया हुए, इनके चरित्र केउ जानी नाई पाई। अरे कहवा गइल लरिकइया हो, तनी हमके बता दा। कहवा गइल लरिकइया हो, तनी हमके बता दा। अरे हम त पड़ी तोरे पइया हो, तनी हमके बता दा। कहवा गइल लरिकइया हो, तनी हमके बता दा। कहवा गइल लरिकइया हो, तनी हमके बता दा। अरे मोरी माई, ई कलुआ हो आवत है का? जैसे खाना बनाइत है, तैसे ही टपक परत है। हाँ। अब्बे अउते कही, हाँ हाँ माई कहि के कही, हे बड़की अम्मा, एक ठो रोटी हमें तेल लगाई के दइ देउ, नून लगाई के, और खाई लेई। हाँ, हरदम भुखाने रहत है, हरदम। हाँ, अब आज हमार तनी आलू पराठा खाए के मन करत है, यह बनाई बाटी। अब तो अब्बे अउते कही, हमें दे दे, खाई ली हम पहिले, तब जाई। जैसे कुछ नीक चीज बनाओ, तैसे गाँव के मनई टपक परिहैं, क्यों ना क्यों टपक परिहैं। हाँ, नहीं तो वबा परे जाए, आग लागे, धुआं फूटे। अरे आजे अटारी बोले कागा, सुन्यो है मोरे राजा जी अइहैं। आजे अटारी बोले कागा, सुन्यो है मोरे राजा जी अइहैं। अरे बड़की जिज्जी। हाय रे मोरी मैया, आग लागे धुआं फूटे। हाँ, नहीं तो जैसे कुछ नीक चीज बनाओ, तैसे क्यों न क्यों टपक परत है। सोचन का होइगे का, आग लागे धुआं फूटे। हाँ, नहीं तो। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, जिज्जी आज कुछ बने जात है का? अरे दखिनहा बहिनी, का कही है, हमरे जौन झिनकू क बप्पा बाटे, हाँ, रोज कहा हमें पूड़ी खियाई दे, पूड़ी खियाई दे, पूड़ी खियाई दे, त काम काज के आगे कुछ कई नाई मिलत रहा। तब आज खाली रहन त हम कहन लाओ आलू उबाल के आलू पराठा बनाई के खियाई देई, उहे बनावत रहन। नाई जिज्जी, बड़ा नीक काम करियो। जल्दी जल्दी बनाओ, आ एक आध पूड़ी और बनाई लिहो, और कुछ हुए तो लाओ कराई लियो, जल्दी जल्दी लाओ बनाई दियो, हमहू एक ठो खाई लेई पुड़िया तब जाई। आज बड़की जिज्जी सारा दिन ललका जिज्जी नाई देखाए परी, कहूँ गई ही बजारे बजारे का? अरे दखिनहा बहिनी, ललका बहिनी काहे नाई बजारे जइहैं? जेकर पियवा मीत वही के सुहागिन नाव। जब उनके पिया दियत बाटें, तब जब उनके पिया मीत भा हैं, तो वन सुहागिन नाई रहिहैं, बजारे नाई जइहैं और सामान नाई लइहैं, तब के लइके आई? हाँ जिज्जी, ठीक कहत हू। अब यह देखो हमरे बुढ़ऊ के, अब बूढ़ा के कुल खेत लइ लिहिन, कहिन कि ऐसा एको खेत नाई देब, कुल जोतब बोइब हम। आ हमहू कहन जिज्जी, लइ जाओ आपन जवन मना कहे जवन करो। हाँ, नाई तो। हाँ, जेकरे जेकरे किहाँ काम करेन ते ते कैश नगद हमें पैसा दइ दिहिस। यह तोहरे यहाँ काम करे रहन, आ ललका जिज्जी किहाँ करे रहन, वह लास्ट दिन रहा, थोड़ बहुत काम करवाए दिहे रहन खेते बारी के। और का रहा, और ऐसा चलत बा बड़की जिज्जी। अरे बहिनी, तोहार तो जान लो चमना चमने बाय, मर्द बहरे कमात बाय, बेटवा एक ठू बाय, यहर वहर खात है, तोहरे माई धिया बाटियो, एक मूठा चाउर, एक मूठा पिसान बनाए लिहियो, अब बूढ़ा बूढ़ी अलगे बनाए खात बातिन। आहा, अब मना कही तो नहुक ढकेल दिही वही वर, जाओ आपन खाओ बनाओ, तोहरे तो कुल चमना चमन बाय। जानी नाई बड़की जिज्जी, देवरान के भाई आ रहिन आने, तब बूढ़ा बूढ़ी का कहथिन, चली जाओ और 10 दिन जाओ निबाही आओ, अब ओकरे बाद में यह खिचड़िया न चलाई तो चली आयो। हाँ, और दखिनहा हइये बाटी, और दुई कवर बनाए दे दिहैं, खाई लिहैं। तो हम कहन, हाँ, रुको, तुहें हम खियाइब, छौंका दाल खियाइब, छौंका दाल, घबराओ ना तू। हाँ, जतने हमें भूजे हो ना, वतने तुहें छौकी दाल हम खियाइब, वतने तुहें भूजब। आ दखिनहा बहिनी कहे के तो नाई चाही, अपने गाँव के ना रीत होई गए बाय। अब बूढ़े बूढ़ी तो झगड़ा करावत हिन। हाँ, एकमा ओकमा लगइहैं, उनके लड़के ढेर मोहइहैं, उनके लड़के कम मोहइहैं, और ऐसे ऐसे कहि के झगड़ा लड़ाई करावत हिन। अइया बहिनी, जौधिक बूढ़ा बूढ़ी रहत हिन, तौधिक देवरानी जेठानी में ये झोंटा उखरौल, झिले झोंटा उखरौल हुआ करत है। आ कच्चा बुक लड़ाई हुअत है, जैसे बूढ़ा बूढ़ी खतम हैं, तैसे उहै देवरान, उहै जेठान, एक लगहे बैठ के हंसत ही, बोलत ही, बतुआत ही, साथे बजार आवत जात हैं। हाँ, तब का बड़की जिज्जी, ई बात तो तू सही कहो, ठीक है कहत हो तू। हाँ, तोहरे बात से हम एकदम सहमत बाटी।